बतावा। पहिले ई बतावा, के कहिस यहाँ ईंटा गिरावे क्या? उनहीं मोटका भौजी कहिन। अच्छा, हाँ। उनके मोटाई तू गिरा देहे बाटे हमरे दुअरवा, हमार मोहरा मूंद देबे का हो? पहले उतर जावा नीचे, बताई तो। अच्छा। नीचे उतरा। बतावा, ये हमार मोहार मुनवा देत हैं, घर आपन बनवाई हैं, मोहार हमार मुनवा देत हैं। ये बतावा, हाँ। उन्हें चुल्हुआ में गिराए होता है का ना? अब कहिन ही गिराए दे त गिरावत ही। अच्छा, तो ले चला, हमरे चुल्हुआ में गिरवाए दे, ही कहिन गिराए दे, गिराए दे कह के। एक एक ईंट यहाँ से हटवावा। कहाँ गइन हो? कहाँ गइन? आ जाओ, मैं इनका मोटका हम बताई थी। वाह बाटिन। का वा हो हरहरात बाटू? ई ईंटवा काहे हमरे चुल्हुआ ला गिरवा दे बाटू? घर आपे बनउबू, ईंटवा काहे चुल्हुआ ला गिरवाऊ? अरे जगह ही बनत रही, गिरवा देते हुआ, हमका अटकाए ना, नहीं, ढो ले जाब सब। नहीं, नहीं, अबहीं ना ढो ले जा तू ना। अच्छा, तोरे पानी पर गया, हम बनवे लागे तो? पानी वानी की बात ना है, आपे ले जा, जहाँ तोको जोड़वावे का सीधा वहीं धरवावा ना। ऐसे कैसे हुआ फिर, कैसे कमवा और होए? हुआ धरवा लेबे तो? हम देखा तोरे कमवा ठेका ना ले, जानती है कि नहीं? ए भैया, एका ईंटा उंटा हटावा, जानता नहीं भैया, ईंटा ना हटे, ईंटा ही रहे। आ तो हम मुँह ना तोड़ देब, हमका जनतू नहीं। हम तोहका बहुत दिन से जानत ही, जब जब कुछ बनवे लागत ना, तब तब तोहार मुँह फूले लागत है। लखत ही है कि इनके न बने। चाहे बने, चाहे जी बने, का हम रह पाऊ का हो? चाहे तू तो बने ले, हमरे दुआरे गिराए रहो, हम तो कुछ नहीं कहे। हे देखा, इनका जौन बहिरे का आती से हटावे का आती तो का भैया ईंट भैया, ईंटा ना हटे, नहीं भैया, हटे ना। इनका चिल्ला दे से। ए, हरदम जबरदस्ती करत हिन, करा जबरदस्ती तू। तो हमार मोहरवा मूंद देबू हो? मोहरवा खाली बा तोका आवे जाए के। अबहीं हुआँ गाड़ी ना दौड़ावे जात बाटू। ए भैया, सहूलियत से कहत ही, अबकी टाली लाया जिन ईंटा, नहीं ठीक न हो, जानता है? नहीं। हम कहत ही, अगर अबकी टाली लेके आया ईंटा ना, हम दाई झरुक नाती तोहार दाढ़ी उचार लेब, हमका जनता नहीं, जानता है कि नहीं अभी? उनका पैसा मिला हो, ईंटा गिराई है, उनका कुछ जी बोला, समझू कि नहीं? का बड़ा भाई, तो पैसा ले चला यहाँ से यार। भौजी, पैसा दे जाई हम, फिर लड़ू दूनो जनी आप। ए भैया, एक ही टाली आए तो पैसा देबा। अच्छा। तू चला। अबकी टाली लेके आउबे ना, ट्रैक्टर के पहिया पंचर कर देबे का, जान ले, हम जात हई। हाँ, चलो, चलो। अरे यार, उठबे, पानी वानी पीबे। ए भैया, पानी वानी पी ले जा, उनका बोले दे, ऐसे बोलत यहाँ। अरे बड़ी रद्दी है कलूटा भौजी तोरे की। अरे जनता नहीं, उनके जान ले ना, बनत बाटे हमरे, वो देख ना पावत है ना, अपना बनाई ले, हम कुछ नहीं बोले। देखत तो आ। हाँ, कर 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 मचाए हैं, मनई का ले हैं। अच्छा बताओ भैया। सही है। तो काम करे आए हे भाभी। सही है, लेकिन ये जबरदस्ती हरदम बतलात ही, बस वो लड़ी, हम हमेशा लड़ाई। समझे ना, हमरे रहे पे झगड़ा होता है। अरे तू भैया ईंटवा हमार गिरावा। ईंटवा गिरे, आपके का टेंशन ना ले। वाह बेटी, वो हमार पनिया लावत है, पी ले तो जा। हाँ, ला बेटी। उतरबे आइए ना खाने। हाँ, बताओ। ले आवा। अरे तोहरे बड़की अम्मा जान ला ना, ऐसे झगड़ा मचाए दिही। काहे बिना, का हुआ? कहत नहीं है, हमरे मोहारे के ईंटे ना उतरे। लावा गिलास। अपने किया जगहिए ना, नहीं वहीं गिरवा ले तू। उहे तो बिटिया, केतना अपने दुआरे सामान वहीं रेता, सिरमिट सब रहे। जाए दे, उनके आदत आटे बोले के। हाँ, बनत है ना, उहे आ उनके नोचहो बरी बाटे। हाँ, देख ना पावत यहाँ बनत। अब हमका डांटत यहाँ, ईंटा लेके ना आया। अरे उनका कहा दे भैया, ऐसे चार दुआरे जात होबे, ऐसे मनई एक आध दुई ठी तोका भेटाए जात होई। उहे कहती हमका डांटत है। हाँ। ईंटा लेके ना आया। लपे ला भैया। थोड़ी ना बा। अब हमके खूब ईंटा लाऊ, आओ उनका बिगड़ी है। नाही भाई। उनका ईंटा ना लाऊ। तू उनके भैया बात जी माना, जानता है कि नहीं? कब बोले थे जौन बोलत हैं, उनसे तो हम निपटब ना बाद में। ठीक है। तू अपन काम करा बस। ए भैया, भैया, जौन दुई टाली माइटवा और बचा है, उहो आज गिराए दे। हाँ। ठीक है। हाँ, गिराए दे, नहीं जान ला भैया, मिस्त्री का कहतिन बैठे रहिए, तो हमार मजबूरी पड़े। ठीक है। लेकिन हमका समझाए दे। अरे, उनका तो हम समझाए देब, तू सबे जा, बस अबहीं उनसे हम निपट लेब ना। हमका समझाए दे लेकिन। सही है। और ले। बस। चलिए। भाई। हियाँ तू का करत बाट्या? पानी नमक धरे ही गरम होई बिना। मोटका हुआ हमरे घरे ला ईंटा गिरवावत यहाँ। ईंटा गिरवावत यहाँ, हमका गरारा करे के यहाँ पे देखत कि हमार गटई खराब भया है। तू गटई लेहे परा बाट्या, यहाँ हमरे मोहरवा लाके था ईंटवा गिरवावत यहाँ। ओनका चाहे कि रोका, नहीं ठीक होए ना, बता देत ही। ओका ट्रैक्टरवा वाले खाई जगाड़े के रोक दिया। अरे गिरावे तो उठाए ले जइहैं उनके घर बने तो। हाँ, तो वही अपने घर गिरवावे, बाँटत कहीं तो ना समझी, तो कहे गिरावे दे हम भाई अपने दुआरी। अरे चुक न जाए तोहार दुअरवा। नहीं, नहीं, जब बाँटे के होत कहीं चाहे टेढ़ हो जाए, चाहे मेढ़ हो जाए, हमसे मतलब नहीं ना। हमारे सीधा है तो हम ना गिरावे दे, बस हम ये जानी थी। जब उनके अंदर नहीं सहूलियत क्या है, तो हमरे अंदर ना सहूलियत रही। चला, हम रोक दे, हम ना गिरेंगे हियाँ और। का रोक देबे? कहत यहाँ लेके आए भैया, लेके आए भैया। आवा नहीं, कहत यहाँ गिरवावा। फिर तो मोटका पतर का करे लागू? वैसे हैया बाटू तू। ओए भैया बतावा, दुआरे गिरवावत है, का दिक्कत है? हुआँ जगह ना है, रेता है, सिरमिट है, सब है। नाही, तू ऐसे चुआ चुआ बोलत हू, हमरे दुअरवा जिन गिरवावा बस। अरे गिरवावे दे तू, चुप जना में तो दुअरवा लिखा लेत बाटे। चाहे बनवावा, चाहे जी बनवावा। उठा ले जी अपने घरे। 4 दिन में या मिस्त्री 4 दिन में खाली हो जाए दुआर। तू ही नहीं झरुक नाती, तू ही सब करता है, तब ना हम सब सोचिया दे। सब कहीं रहा है। इनका ये आदत खराब, यही से अझुरान चली जाए बाटिन करियान एकदम कलूटाओ। हाँ। तो हाँ, आदत खूब नीक है। खाए के शरीर आपन नहीं बनवाई का, ईंटा पाथर ले परसों ताप में झुरानी है ना। मतलब तू मोटान है, तो है आदत नीक है। और का? हम जलित ना इतना देके। जलत ना, देखा कैसे शरीर बनी है। तू हूँ दाई झरुक नाती दूसरे कहे चलत है, अब उनकी ओर हो गया। आय का गलत कहि देन? खाली है जौन इटवा कहि गिरावे कहि देता। एमे कौन उनके ओरा वाली बात आई है? हरदम तू दूसरे जौन सही है, वो कहत ही। इनका आदत खराब है भैया, हम हटा लेब, इनका समझाए रहे। तू गिरावा, जा, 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 कहत यहाँ तो ट्रैक्टर फूंक देब बरजे। जा, जा, जहाँ जात हो। जबरदस्ती बतलात हैं। बतला दे थे, कोई न फूंक देंगे। आदत खराब ही है। 4, 4, 8, 4, 3, 12, 4। ए बिट्टी सुना। बोला। अब हमरो घर बने। तो का करी तो घर बने? अच्छी बात है, तो ईंटो उटो ढोआ ली। कौन ना करवाओ, एक तो हमरो दुआरे ईंटा रखवाए यहाँ। तो का हो, 2-3 दिन बाद टार लेबे ना। हाँ, हम जानते रहे तोहार घर बने, हमार बन गया है ना। हाँ, जैसे तोहार बन गया है, दुनिया में केहू घर बनबे न करे। लेकिन तू सबे परसन तो आपे होई बनावत है। हाँ, नहीं, हमसे पतरे के नीचे पूरा जीवन बिता देबे ना। हाँ। अपना लेंटर के नीचे रहत यहाँ, सोचत यहाँ हमसे पतरे के नीचे रही। भुलवा दिन जौन गिनत रहे, 4, 4, 8। ओका घरे हेरत ही, तू हियाँ आज बैठा बाटे। का करी, एक चरियो न काटी। चरियो काटे। ईंटा गिरवा ली, गिरवा ली भले हमरे घरे, कह दे हियाँ जौन घर जीवन में, घर बनवा खेती में। अरे का भाई, ये बनवा दी, हाँ तो बनवा दिया। नाही तो हर बात मानत ही, उनका जाके समझा दे, उनका बता दे, हियाँ बहुत मूस मुसरी यहाँ, तोरे घरे में चला जाइए, हमरे घरे का। अरे मूस मुसरी कुल रही है, चाहे जहाँ बनाई है, तो बताओ क्या। अबे कहिए कि का हुआ बनाओ तो मूस मुसरी ना रहे। हुआँ ना रही है, खेतन का करे मूस मुसरी जाई है। अच्छा। वैसे हम जानत ही, चोरावे भी नहीं है बनवत यहाँ। का चोरई है रे? हमार सामान सब धीरे धीरे उठा ले जइहें और ये रहिहें ना, चोरइहें तो उनका बताए दे, अगर चोरी करिहें पकड़ जइहें, केहू के नजरे पारी न जइहें। अच्छा, तो ओका सबेर होई गवा, सबेर होई के कुचुर कुचुर करे बिना। तो काल गंजे लड़ू तो हाथ पूरा नहीं धोआवे, बनवे नहीं दे के है। मतलब हम ही खराब है। और का खराब गया है? अब जाए नहीं खाया। अब हम खाब तो हबे। जा, जहाँ जात है तू। उनका जौन बोले ना, उल्टा करा। उल्टा करा थे ना। तो घरे ना बनवे जाना। जहाँ कमाए हुआँ बनाइए। उनका ये हिस्सा आज बनाइए हबे। का रहिए बनवे घर? हुआँ अकेले रहिए सुवारी में। ये सब है तो अपन ये नहीं रहिए। सब अपना अपना हिस्सा बनवाता है। इनमें कौन बात यह है?